चले रहा गेदहरौ, चले रहा हाली हाली, मेला वहिन वाला बाय। बूढ़ा नहीं के, अबहीं गाँव मा से निखरी ना, ये ना कहीं मेला आवइ लाग। ये नहीं के, बूढ़ा अच्छा। का दखिनाही तई गुनुन गुनुन करत हे? कुछु नाहीं अम्मा, कुछु नाहीं। हे बहिनी हो गए, आज हमरे गाँव के मेला हुए। हाँ बहिनी, मने हमरे यही गाँव के बगले यही अगवई, तिनचिक दूर जाए बहिनी, पैदल है ना, पैदल जाए पड़त है। हाँ, हमरे सब सवारी से नाहीं जाई थी, यही गाँव के बगलिए बाय मेलवा। हाँ बहिनी, बहुत तगड़ मेला लागत है, ये जान लिया बहिनी। हमरे गाँव के आरी बगल 10-12 गाँव है, आ कुल ही गाँव के मनई आवत है, ये जान लिया बहिनी, एकदम रियलम रियल भीड़ रहत है, बहुत बम्पर मेला लागत है। हाँ हो भैया बहिनी दीदी लोगे, जवनी मोटकी कहती बा, सही कहती बा। आज हमरे गाँव के मेला हुए। हाँ भैया बहिनी दीदी लोगे, जेका जेका मेला देखे के सब जने आवत जाए हमरे गाँव में मेला देखे। हाँ, अब वहीं मुलाकात हुए हमरो सबसे। राम दे बहिनी, आज हम बड़ी खुश हई, मेला देखे के मिले ना, यही ताईं हम बहुत खुश हई। और हे बहिनी, ये हम सोचत हई केतना हाली मेला में पहुँची और गरमाई गरम चटवा खाई तीत तीत। हाँ बहिनी, बहुत दिन से हम ताड़े हई कि जल्दी से मेला आवे हमरे गाँव के, और मेला में जाए के 10-20 पत्ता चाट खाई तीत तीत। अरे मोटकना, 10-20 पत्ता काव करे खाबू? कम से कम 50-100 पत्ता खायू, 10-20 पत्ता खाए काव जनाई पड़े तोही रे। देखत यहाँ बहिनी, यस मेर हमार बूढ़ा कहती है, जैसे लागत बा हम भैंस वैंस हुई, 50-100 पत्ता चाट खाबे। अरे मोटका, तू कौनो कमी ना यहाँ भैंस से। मार यही जरत है बहिनी हमरे ये बूढ़ा के ऊपर, हाँ। बहुत दुष्टी है हमारे बूढ़ा। जौने मन में आवत तौने बोली दिया थी, नाहीं देखती है, आरी बगल चार ठो मनई आवत जात है, सुनिहैं तो काव कहिहैं। ये बूढ़ा हमार हरदम हमका देखे बरी रहत ही। मोटका नहीं के, वैसे तहार सहुरवई बाय। अच्छा ये बड़की जीजी, चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा। नहीं तब्बे बूढ़ा ही लड़ाई करे लगी है, हाँ। अबे मेला ना ठेला पहुँच जाबू तो। ए बूढ़ी अम्मा, तनी चुपाई मारे रहा। हाँ, तू तो जैसे लागत बाई घरे यहाँ, ये सनियर गुहार लगावत चलत यहाँ। चार मनई देखिहैं तो काव कहिहैं, हमार बेइज्जती हुए कि ना हुए? अरे कलुटाऊ, दहिजरा के पुताऊ, बड़ी तहार बेइज्जती हुए, तहार बेइज्जती हुए, तो काव करे हमरा सबके सथवा जाता है? अरे अम्मा, पैसा वैसा तोहरे सब लेहे यहाँ, तो का हम ऐसे अकेले चला जाई, पगला खा नहीं टहरब? अहे, ई काव लगाए है रे दहिजरा के पुतवा, ई खपच्चा अस, करिया करिया। अरे बूढ़ी अम्मा, ई चश्मा लगाए है, चश्मा। हीरो बना है, हीरो। हीरो ना तो जीरो बना है। हे ललका जिज्जी जानियो, आज के दिने हमरे हुआँ, हमरे नैहरा में बहुत बढ़िया मेला लागत है, बहुत बड़ा मेला लागत है। अरे हमार नौटंकी हुआ था, नौटंकी 3 दिन, और सर्कस वाला आवत है, कुश्ती हुआ था, अरे बहुत चीज हुआ था, बहुत बढ़िया मेला लागत है। और झूला तो इतना बड़ा बड़ा आवत है कि काव बताई जिज्जी। दखिनाहा, पहिले काहे ना बताऊ, पहिले बताए होते तो वहीं चला गा होत देखे, हैं। पूरे राम धे जिज्जी, बहुत बढ़िया मेला लागत है, बहुत तगड़। अरे अब का मेला लागत है, मेला लागत रहा हमरे सबके जमाना में, जवन तगड़ मेला लागत रहा कि का बताई, एकदम रियलम रियल भीड़ रहत रही, वहाँ गोड़ धरे गली नाई रहत रहा। अगर कौनो मनई निहुरी जाए तो जान लिया वही में कचरी न उठे, ओके काम तमाम बा, इतना बम्पर भीड़ होती रही। अब बस मेला ही वाला ही नाई लागत। पहिले मेला लागत रहा बूढ़ा, तू जात रहू मेला देखे पहिले? पहिले ना त का आज से मेला लागत है? अरे हमरे अम्मा खिया इतना बढ़िया मेला लागत रहा, अबहियो लागत है। मुला अब उतना भीड़ ना हुआ जैसे पहिले लागत रहा। अरे बहुत मजा आवत रही मेला देखे में। हमरे सब जावा जाई मेला में, गोदना गोदुआवा जाए। अब वही मेला में सब सखी सहेली सबके आवे, वही मेला में मिले। काकी मौसी सब वही मेला में भेंट होती रही, सब जनी आवती रही। अरे मजा आई जात रहा, मजा। अच्छा, बकतही ना छाटा बहुत ढेर। हाली हाली चले रहा, नाहीं सब जनी अब यही मेला देखबू, हाँ? हाँ जीजी, हाँ, चला हाली हाली। ए, वाह, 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 चटकीला जीजी जाती है, गवा देखती है, देखती है जीजी, वाह, पेड़ पेड़ साड़ी पहन के जाती है। चला जीजी, दौड़ लिया तो चला, साथ ले लिए जाए इनके सबके। हाँ जीजी, हाँ, हाली हाली चला। हे देखा हे, बहुत नीक नीक चौका बेलना बिकात बाई। ले लिया बड़की जीजी, ले लिया। बहुत बढ़िया चौका बेलना खुदे बाटे। सब सामानवा बाटे, अरे चक्कुइयो बाय, छिलनियो बाय, अरे कुल सामान बाटे किचन वाला। ले लिया बड़की जीजी, ले लिया। चौकवो नीक देखात बाई, लकड़ी वाला हुए। हाँ बहिनी, चौकवा बेलनवा तो लेबे करबै। नीक नीक बढ़िया हइयो बाटे, हमरे बेलनवा टूटी के बाटे। अरे बड़की जिज्जी, अबही वही दिना हमरे सथवा गए रहू बजरिया तो बेलनवा खरीद के लइके आयु, अबही तहार नवे बेलना टूटी गवा। अरे टूटत ना, इतना मजबूत बेलना रहा टूटत ना, लेकिन हमरे जवन झिरकुआ के बप्पा है निपुअरी दास, वही का जनी कवन मेर माजत रहे, बेलनवा का एक ठी मुट्ठिए उखाड़ के धई दिहे। अरे हे बड़की जिज्जी, धीरे बोला, धीरे, बूढ़ा सुनत यहाँ। हे भैया, हे दुकानदार, हमें एक ठी लकड़ी वाला बढ़िया मजबूत चौका बेलना दे दिया भैया। अरे बड़की जिज्जी, देख लिया, अपने मन कई बढ़िया देख के ले लिया, हाँ, नहीं तो कहा कि यस दई दिही न वस दई दिही। अब जब दुकानी पे आए यहाँ अपने आँखी सामने अपने देख के। अरे केतना देर लागत है तोहरे सब जनी का बेलना चौका खरीदत, हैं? एतना देर में तब तक हम न जाने काउ काउ खरीद लेहे होइत। और मेलवा टहरे के बाय कि बस इहे चौकवे बेलना खरीदे के बाय? मोटकऊ नहीं के, चला हाली, हमरे भूख लागी बाय। चला हाली से कहूँ चाट फाट बिकात होए तो लइके खाई। चला बूढ़ा चला, ले लिहा। हाँ, मारी एकदम गोहारी लगाए यहाँ। यही ता बहिनी हमें इनके साथे कहूँ जाए के मन नाई कहत है। जहाँ पावत ही तहाँ धई के झाड़ दिया थी हमें। चिल्लाई लागा थी। अच्छा या बड़की जीजी, चला, गुस्सा ना, गुस्सा ना। या देखा, या आइ गे चाटे के दुकान। अरे या मोटकी, रुकती काहे नाई रे? चटवा के दुकनिया गवा बाटै। अंधरानी यहाँ का, देखात नाई ने तुहका, दाबे चली जाती है हमारी। घंटो नहीं के तू अंधरानी है, हम काहे अंधराई? अरे रुका बड़की जीजी रुका, यही बहुत बढ़िया चाट देखात बाटे, महकता बाय बड़ा नीक, चला ही खा लिया जाए सब जने चाट वाट। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए था दिल बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई, आ गई। हाँ, चाट हमको खूब खाना है बहिनी, 10 पत्ता बंधवा के ले जाना है बहिनी, चाट और फुलकी खूब खाना है। आ का लखत हा भैया, हाली हाली दिया हमरे सबका चाट बनाई के। आ बढ़िया मस्त बनाया मजेदार। आ लाल मिर्चा का पाउडर डाल दिहा, हाँ, ऊपर से मुरई काटी के डाल दिहा। आ हाँ चाट वाले भैया, हमरे में मिर्चा ना डाले, हाँ, तीत हमें नाई पसंद बाई बिल्कुल। चाट वाले भैया हमें दिया, चाहे जितना मिर्चा डारी पावा उतना मिर्चा डाल दिया। बढ़िया मजेदार चाट रहे चाही। हाँ बहिनी, उ कवन चाट जवन तीत न हुए, बिना तीते कवन मजा मिलत है बहिनी? अब वैसे आजकाल के आलू देखत बहिनी, मीठ मीठ रहत है, तिनचो नीक नाई लागत। हाँ बहिनी, जब बढ़िया करियरे मिर्चवा परा रहत है, त मजा आवत खाई में चटवा। हाँ बहिनी, ले लिया बड़की जीजी, ले लिया चटवा। नम, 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 नम। हाँ, मजा आइ गे बहिनी, मजा आइ गे। एकदम नंबर 1 का चाट बना बा। आहाहा, आहाहा, वाह, मस्त बना बा। हाँ बहिनी, मजा आइ गे एकदम, बहुत तगड़ चाट बना रहा, एकदम मस्त मजेदार। आहाहा, बहुत मस्त चाट रहा, फुरे हो भैया। हे चाट वाले भैया हे, यही घाना महका, यही घाना महका, 10 पत्ता और बांध दिया हमरी ताई। हाँ बहिनी, पैक करवाइ ली 10 पत्ता, अपन घरे जाबे तो पाँच पत्ता खाइ लियब, आ ओकरे बाद खाना वाना खाइ के बाद पाँच पत्ता खाइ लियब, धरे रहब। बहुत बढ़िया चाट बाय बहिनी, राम धे, एकदम मजा आइ गे, मजा हमारी। हे जिज्जी हे, पानी पुरियवो बिकाती बाटे, बहुत बढ़िया बढ़िया फुलकिया देखाती बा जिज्जी, खरीदा जिज्जी, वो फुलकिया खवाइ देती हूँ, बड़ा मन कहत बा हमार खाई का। हाँ, हाँ, काहे ना खवाइ देइहैं जिज्जी, काहे से जिज्जी खिया रुपया के पेड़ लागा बाय, हिलाइ के लइके आए हैं एक झोरा भर के, जवन जवन खाबू तवन खवाइ देइहैं, बे खरीद देइहैं। अब बड़की जिज्जी खवाइ ना देती फुलकिया, इतना बढ़िया देखाती बाय फुलकिया, देखे में लालच लागती बाय। हाँ बहिनी, फुलकिया तो हमरा खाए के मना कहत बाय, लेकिन बहिनी, अब्बे कम से कम 20-20 रुपया के अल्लै खइहैं। हाँ बहिनी, बहुत हाही निहाई अल्लै, ये लने थोड़े में बोध नाय हुअत है। अब्बे कम से कम एक जनी 20-30 रुपया के बिल बनइहैं। हाँ बहिनी, हमरे लगे पैसा वैसा थोड़ा ढेर बाई नाय, कहाँ से खवाई इनके सबका? लेकिन बहिनी, हमरा खाए के मना कहत बाय, अब कुछ ना कुछ जुगाड़ तो लगवाहिन का परे। हाँ बहिनी, रुका देखा, कौनो आइडिया लगाई थी। काव खड़ी होके सोचत है रे मोटकी, खाए के होए तो खरीद, और नहीं तो चला गवा। अरे अम्मा, जनती हूँ ना, फुलकिया तो हम खवाइन दी, तो मुला ये जौन फुलकिया बेचत है, नीक हुए नहीं, रेडीमेड वाला हुए, वे खरीद के लेके आए हैं छान के। अब फुलकी जौन घरे बनावा जात है बढ़िया अपने बियल के, उहे मस्त फुलकी रहत है, आ ये उहे रेडीमेड खरीद लाए हैं। अरे बड़की जिज्जी, नीक हुए, खरीदबू तब। अच्छा ठीक है बाय, पहिले लावा हम एक ठो चीख के देखी, नीक रहे तो वही लागे खरीदब, सब जने खा जाए, नाही तो नाही। हाँ, का पैसा फालतू बर्बाद करे। हाँ जिज्जी हाँ, चीखा पहिले तू एक ठो लइके। ला भैया ला, दे फुलकिया। हाँ बहिनी, हमें ई फुलकी फुलका तो काहे लायक नाई लागत। हाँ बहिनी, पूरा मुँह खोले के पड़त है, बस मेर मुँह फैलावे के मुँह ही फाटी जाए। इतनी बड़ी बड़ी फुलकी रहत है, हमें किंचो नाई नीक लागत बहिनी, बस हमें उहे चाट नीक लागत है, बस मेला मा के। फुलकिया तो नीक बाय बहिनी खाए मा, मुला अब्बे कहि दिया नीक बाय, तब अल्लै सबका खवावे के परे। चलते ही बहिनी कहि दिया नीक होक बाय नाई। हाँ बहिनी, पैसा बचावे के चाही, खर्चा नाई करे के चाही। का भा बड़की जिज्जी, नीक बाय कि नाई फुलकिया? काहे लायक नाई ना, इहो कौनो फुलकी हुए? आ फुलकिया तो महा बेकार बाय, करे अंदरवा जौन पनिया भरा बाय फुलकिया। ललकिया के, जैसे लागत बा कौनो नाली नल रहक पानी लाई के भरे हैं। छी, कत्था लायक नहीं, नहीं है, एकदम पूरा मन बेकार है या मन। नाली का पानी, छी, भागा, भाड़ में जाए फुलकी उलकी। अच्छा चला मटका, वो बगवा चला, आगवा। चला जीजी, चला हाली हाली मेलवा टहर लिया जाए, संझा होती बाय। हाँ त बहिनी, मेला वाला हमरे सब घूम टहर लिया गवा गा, अब जावा जात बाई घरे। अब बहिनी जवन सब सामान खरीदा गा रहा, बड़ा ढेर सामान होई गा रहा बहिनी, यही नाते एक ठी डीसीएम बुक करवावा गा, अब वही डीसीएम पे लदवाई दिया गा बाई कुल। आ झिनकू के बापा लइके गए घरे, अब हमरे सब ऐसे जात है बहिनी पैदल। हाँ। हमहू बहिनी एक ठी खाची वाची लई लेहे हई बढ़िया नीक के दिए के, घास वास छोले जाए की ताई। चले कलुटा हाली हाली।